मेहर के रहते हम सोई दुआरे, एसे बढ़िया हम रहित कुंवारे। ए भइया, मेहर के रहते हम सोई दुआरे, एसे बढ़िया हम रहित कुंवारे। एतना टेंशन देत बियाह मिटत नइखे दारू से, सारा जग मैं जीत गया, हार गया मेहरारू से। सारा जग मैं जीत गया भइया, हार गया मेहरारू से। यस मेहरारू के ऐसी तैसी, जस मिली हमें तुहे मिले न वैसी। भइया यस मेहरारू के ऐसी तैसी, जस मिली हमें तुहे मिले न वैसी। चिंकी के पापा, सुनत हौ? का मोटका, हम बहिर हई? अब का होई गे मोटका? इहे गैस सिलेंडरवा खतम होई गए, जा जल्दी से भराए लाओ, अभी खनवो नहीं बना है। कैसे इतना जल्दी खतम होई गे मोटका गैसवा? अबही 15 दिन नाई भये भराएन है, इतना जल्दी खतम करबू गैसवा तब तो हम बर्बाद होई जाब। महीना में दुई दुई सिलेंडर, जाने तू कितना महंग होई गे बा? 1000 से 1500 रुपया। आई खनवे तो बनाई थे, फालतू थोड़ो खर्च करी थे गैसवा। अरे उ तो जनते हन मोटका, कौन मेर खनवा बनावत हू। वही दोनों जनी किचनवा में हियाँ देवरान जेठान घुसुर के और छनन मनन कई के खाई लेत हू। बहिरे हमें देबे नाई करतू, पते नाई चलत काव बनायू काव नाई बनायू। देखा तो भइया, मोटकी गैस खतम कई के लायक धरे बा, अबही 15 दिन नाई भे गैस भराए रहे। इतना महंग गैस होई गे बा भइया, दुई दुई सिलेंडर कैसे भराई महीना मा? जाओ बजरिया से जल्दी से भराए गैसवा लेके आओ, खाना वाना बनाई। का आलू भाटा हुए जाब जुट्टे दे दिया है, पहले बुक करे के परे बुक, एकरे बाद 2-3 दिन मा मिले, तब तक खाना वही चूल्हा बनाओ। जाओ कंडी उंडी ले आओ, बढ़िया वही चूल्हा बनाओ खाना। अरे मोरी माई, अब चूल्हा पे खाना बनावे के परे बहिनी। तो यमहा का होई गे मोटका, पहले जमाने में मेहरारू चूल्हा पे खाना बनावत रही और कितना बढ़िया खाना बनत रहा। हम इतनी पढ़ी लिखी, इतना सुंदर मुंदर, हम चूल्हा पे खाना बनाई, हमार मेकअप वेकअप सब उतर जाए, हम करिया होई जाब, हम चूल्हा पे नाई बनाई खाना। तोहरे मेकअप का भगवती धरे, 2 दिन चूल्हा पे खाना बनाए दिहे मोटका, भैंसे तो करिया होई जइहें। जाओ कंडी लेके आओ, बनाओ चूल्हा पे खाना। परसों गैस आई जाए तो गैस पर बनायो खाना, तब तक वही चूल्हा बनाओ। चलो बड़की जीजी, चूल्हा बनाए लीन जाए खनवा, यक्के 2 दिन का तो बात है। चल दखिनाही चल, कंडिया वही पाथे है, चलो उहे ले आवा जाए, बनावा जाए चूल्हा पे खनवा। चलो बड़की जीजी, चलो। अरे बड़की जिज्जी, केतना नीक कंडिया पाथे बाटिउ, आ केतना नीक भिठौरवा लगाए हयू। कंडिया नीक के तो हम पथबे करीत है, आ एका हमें पता रहत है कि गैस वैस के कौनो भरोसा नाई है, तो इमरजेंसी खरती कंडिया पाथ के धरे रहेन हम। तो हाँ बड़की जिज्जी, चले हिमा से निकाल लीन जा, बनावा जाए खनवा। हाँ दखिनहा, यही मा से निकाल के भर लियो तसलो। हाँ बड़की जिज्जी, यही वरिया से निकालो, यह झुरकी झुरकी, वतकी ना निकालो। झुरनकिन निकारी थे दखिनहा, झुरनकिन। हाँ बड़की जिज्जी, निकारे रहा, निकारे रहा, लेकिन संभार के निकारिउ, ये महा बीछी कुछी रहत है, सांप गोजर रहत। बीछी गुछी का सांप गोजर का हम नाई डराई, तुहू जैसी बाटेउ। निकारो बड़की जिज्जी जल्दी जल्दी। हमरे मुड़वा का गिरा रे दखिनाही? कहाँ बड़की जिज्जी, कहाँ? का हुए रेंगत बाय हमरे मुड़वा पर? अरे मोरी माई हो। का भय दखिनहा, का भय? अरे बड़की जिज्जी, तोहरे मुड़वा फेटार बैठा बाय, सांप बैठा बाय, सांप। अरे मोरी माई हो, बचाओ बहिनी, बचाओ ददई। अरे बड़की जिज्जी, तुहे कैसे बचाई हम? ये असिल फेटार देखात बाय दादा, बहुत गुस्सैल बाय। अरे मोरी माई हो, अरे दादा, कैसे बचाई हम तुहे बड़की जिज्जी? हमार तो दिमागवा काम करब बंद कर दी। ई तो असिल फेटार बाय, बहुत भीतर बाय बड़की जिज्जी, एकरे काटे लारी नाई बाय बड़की जिज्जी। अरे दखिनहा, बचाओ हम्मे बहिनी, नाई हम मर जाब। अबही तो हमार कौनो शौकिया सिंगार नाई पूर भय बाय बहिनी, बचाओ भी, हमार कुल सपना अधूरा बाटे, बचाए लियो बहिनी। बड़की जिज्जी, ज्यादा हिला डोला ना, सीधे खड़ी रहो, हाथ नीचे कर लियो बड़की जिज्जी, हिलाओ ना हथवा, शांति से खड़ी रहो बड़की जिज्जी। बड़की जिज्जी, ज्यादा हिलाई डोलायु ना, यही मेर खड़ी रहो बहिनी, नाई तो सपवा काट ले, बहुत बिगधर बा, एकदम गुस्सैल वाला फेटार बा ई बड़की जिज्जी। अरे दखिनहा, अब का करी बहिनी, बचाओ हम्मे। हमार दिमाग काम नाई करत बा, ज्यादा हिलाई डोलाई नाई से धीरे से कल्ले कल्ले चला हुआ है, बड़े जने अब का हटई है। अरे मोरी मैया हो, अब नाई बचब, अब हम चली जाब बहिनी लोग। यही माया म जियरा हैरान होई जाई, धीरे धीरे पिजड़ा पुरान होई जाई। ऐ धीरे धीरे पिजड़ा पुरान होई जाई। चुनि चुनि बनायो महला अटारी, चुनि चुनि बनायो महला अटारी। एक दिन महला शमशान होई जाई, जौन दिन सुगना फरार होई जाई। धीरे धीरे पिजड़ा पुरान होई जाई, धीरे धीरे पिजड़ा पुरान होई जाई। माया म जियरा हैरान होई होई जाई, धीरे धीरे पिजड़ा पुरान होई जाई, धीरे धीरे पिजड़ा पुरान होई जाई। चली भैया लोग, तनका बजारे घूमी आई। अरे चिंकी बप्पा, अरे चिंकी बप्पा। अरे ई मटकी कहाँ चिल्लाती बाय? अरे चिंकी बप्पा, बचाई लियो, हमरे मुड़वा सांप बैठा बाय। बचाई लियो चिंकी बप्पा, नाहीं तब हम नाहीं बचब। अरे मोरी माई हो, एतना बिगधर सांप कहाँ बैठाइ लियो मटका मुड़वा पहियर? अरे चिंकी बप्पा, कंडोरवा मइहाँ कंडी आने गए रहन खनवा बनावे खातिर, पता नहीं कहाँ से आइके हमरे ऊपरवा बैठ गया। अरे चिंकी बप्पा, बचाई लो हमें, नहीं हम मर जाब। अरे बड़े जने, कुछ करो जल्दी से, नहीं बड़की जिज्जी कहिया काट ले सब टाइट टाइट हिस्सा होइ जाई है। अरे मोरी माई, एतना भयानक सांप देख के तो हमार हवा टाइट होइ गए। अरे चिंकी बप्पा, कौनो मेर उतारो हमरे मुड़वा पर से, नहीं हम मर जाब, हमें छोड़े नहीं तो दई। मटका, तुसे कह रहन कंडी लावे खरती, सांप लावे खरती नहीं, तो सांप लइके आयु है, तो तू मरो, हम जाइत है, हमार जान फालतू नहीं बाय। देखा तो भैया बाबू लोग, कौन मेर हमार अंगनवा दहिजरा कुल नास काटा बा, एक चटकवा माई ले जाए, उछिंद होई जाए। आज हम मुसीबत में पड़ गए ते भाग ले दहिजरा पूत। अरे तुहे के बनाए बनाए चपाए, जौन कि एक थरिया तीन दाई दिना भर में बैठ के चापत हो दहिजरा पूत। देखे भैया बहनी लोग, कैसे मर्द होत हैं, खाली बस मोहात हैं और मुसीबत में पड़ जाओ तो भाग लियत हैं। और भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का तो जरूर ना भूला जाए, लाइक कर दीन जाए।